तोहका बियाह भए 7-8 साल होइगा, नशा में डूबा रहत है। ई बतावा छेदी के माई, हमरो और तोहरो उमर होइ चुकी है, कई दिन पतोहू के साथ देबै? जई दिन रहबै तई दिन, ओकरे बाद पतोह जौन है नातिन हेल के मारी बेल होए। ई ससुर मेहरारू लड़का के जिम्मेदारी उठावे लायक बाय? ए जी, चिंता न करा, हमार बेटवा सुधर जाए, हमें पूरा भरोसा है। हाँ माई, आज से हम नशा न करब, हम छोड़ देबै अम्मा। नशा छोड़ देंगे हैया कटाऊ। 8 साल से हमार जिंदगी अरियागा के हैं, हमरे आँखी चितई नाई जाते। का सुधर जइहैं? बतावा, जौन है रामरूप से 500 रुपया लिहिस, कहीं टहल कइ के पटई देबै। गवा नाय, वही वरहन लइके आवा रहे दुपहरी। मलकिन, एक बिटिया हमरे रही, बियाह कइ के पठाई देहन, कौनो न वरहन मिला और ना जौन है, यह जान लिया शर्म से हमार मुड़ी नीचे भई बिटिया के वजह से। यह ससुर के वजह से आए दिन हम गाँव वालन का बोली सुनी थी और ताना सुनी। रोज हमार मुड़ी नीचे करावत है ई ससुर। अरे हम तो ई कही थी, पैदा होता ई ससुर मर काहे ना।